हर माल 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया। आ गया है गजोधर पांडे का ठेला। हर माल बढ़िया, झक्कास, एकदम लाजवाब। हर माल 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया। भौजी ले लिए, बुआ ले लिए, बहिनी ले लिए, काकी ले लिए, आजी ले लिए, नानी, मामी, सबै ले लिए। हर माल 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया। अरे, ई तो ठेला वाला कहिया से लगावे लागे हो पांड़े जी? चलो ठीक है, कम से कम यही बहाने तू हमरे घर के लंगिया आयो तो। बहुत नीक सामान भरिया हो। और ये हर माल 10 रुपया का हुए हो पांड़े जी? चमफुलरा। अरे। पहिले दिन बोहनी होइ गए। राम जे का बताई जाई। आज लागत है कौनो नीक मनई के मुंडिया काम, सबेरे जागे ना, आत्मा तिरपित होइ गए तुहैं दिया कई। ई 10 रुपया, 10 रुपया कुछु नाहीं है, तोहरे लिए फ्री है। तू पूरा ठेलवा का खड़िया दी, तोहरे मोहरा पहिया हिलाओ ना। देख लियो, जौन तोहे नीक लागत तौन लइ लियो, तू चुप्पे लइ लियो, जाओ, जानू कि नाहीं। अबहीं पब्लिक के आवे के पहिले तू सौदा सामान जौन लिए है ना, तौन लइके निकल लियो चुप्पे। अब्बे जब बेच बाच के ठेला खाली कइके लौटब तब तोहरे घरे रुकब, जानू। वैसे तो तू आदमी ठीक नाहीं देख पड़त बाटो, हम्मे धर्मेहरा लागत बाटो, लेकिन यस है कि हम्मे जौन है दुई सामान चाही। एक तो चाही कंघी और दूसरा कौनो बहुत बढ़िया गमकौआ तेल जब धरे हुआ, तब वह एक शीशी दे दियो तू, समझो? हर माल 10 रुपया वाला दिहो, जौन तू चिल्लात बाटो इतनी देर से, समझो कि नाहीं? हमरे ठीक रहे और ना रहे, तुहें का परवाह है काका? तुहें कौनो दिक्कत होही का ना चाही, हम ठीक रही चाहे दर घटिया रही। मने हमार बियाह हुआ तो न करबो तू ना। सामान खरीदे के बाद सामान लियो और जाओ। जवन सामानवा तू मांगत बाट्यो, हम नाहीं जान पाइत है, इसे खपड़ाई तोरे एक्को बार हइये न है। कंघी तुहें का काम है? अब तेलो के तुहें का जरूरत है? अपन ऊपर खाली एकदम चिकन टनटनौआ, तू का करबो का कुल सामानवा? हम केतनो चाही कि हमरे पिटकोप न लागे, लेकिन ये सारे बहल्ला बही पार जहाँ से कौनो सारे आई हैं तो हमरे पिटकोप लगवा जाए। चुप्पे आपन ई ठेला ठेली लेकर चल दियो यहाँ से, और दिया ना पड़े गाँव में दोबारा, नाहीं तोहार मुँह करिया रंग से रंगवा, तोहें गदहा बैठा के ना घुमाए ना, तो हमार नाम नाहीं, एका बताई दी भाई। और हमें जरूरत हुआ चाहे धंस जाए, हम कंघी मांगे ना, तेल मांगे ना, तोहार काम है बेचे आए भाई, चुप्पे हमें सामान दे के यहाँ से निकल जाओ। ए, हे, जबान पर लगाम दियो। ऐरा गैरा मनई के ठेला नाहीं, गजोधर पांड़े के ठेला हो, तोहें ठाढ़े ले लेब, 6 महीना लैट्रिन में जाब नाहीं, देखब नाहीं घूम के लैट्रिनिया कौने लंग है। आए हैं हमसे अंगिराए, न दियब तोहें एक्को कंघी तेल कच्छ न दियब, चाहे हमार बिके चाहे आग लागे बर जाए। अब चल दियो ऐसे। खपड़ाई में बार के साथे साथे अकेलियो झरी के तो लागत है हमें। बेमतलब के बत के बहल्ला देख पाई तो कहो तोहें। तोरे असस का हम ठाढ़े खरीद लिए थे, जाने हो? अरे बस, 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 शांत गदाधारी भीम, शांत। पांडे जी, इतना रिस नाहीं दिखावा जात भैया। दुकानदारी करे खातिर बहुत संतोष करे के पड़त है। रिस दिखाए सौदा नाहीं बिकात पांडे। बात समझते नाहीं, हमार रिश्तेदार हुए भैया। यन्हें कुछ ना कहा, ये ऐसा है, थोड़ा टेढ़े बोलत है हरदम। यन्हें कुछ कहा सुनो ना। जवन मांगा है तवन दियो, जाए अपने घरे, तुहें का करे क है यन्हें? मने ना घरे लेके जाए क है अपने तुहें। ठीक बा पंडित जी, अब तू कहा था तो दे जाए बा यन्हें कंघी और तेल, लेकिन ये बउचट देख पात है हमें। जब तो उमिर होइ गए है इनके, और ऊपर से टेढ़े बोलत है, एक्को चीज इनके सोझे मुँह से डंडियात ही नाहीं बा, का करी यन्हें? यस है कि तोहे सबके मामलेदारी अगर खतम होइ गए हुआ तो हम एक शीशी लिपस्टिक चाहत रहा, और एक शीशी उ चाहत रहा नाखूनी, और कुछ सामान चाहत रहा हमें आपन पर्सनल वाला, वका कुल दे दियो तू हमें, तब इन्हें दियो लियो, जानो कि नाहीं? अब यस है चमफुलरा, तू थोड़े देर रुक जाओ, तोहें बहुत करीने से मने समय निकाल के नीक सामान देब जहन हम, समझो कि नाहीं? तू थोड़े देर ठाड़ रहा भाई। अब ये बिचवा में आइ गए है, कोरैया से मुलाकात ठाड़ है, तब यन्हें निपटाए दिए जो बूढ़ बंग मनई पता नहीं कहाँ से हमरे ठेला किनारे पहुँच गए है, और ऊपर से पंडित जी के हुए रिश्तेदार, तब यन्हें निपट जाए जो पहले ये फ्री होइ जाए, नाहीं तो ये खड़ा रहिहैं, सकल पर 12 बजाए तो हमार दिमाग रही खराब, जानी कि नाहीं? अरे पांड़े भैया, ठेला वाला कहिया से लाया भैया? सामनवा बहुत नीक तोहार देख पात बा, वहीं देखेन छता पर से। लेडीजो सामान रखा था। भौजी, हियाँ का करत हो तू? हम तब एक बार का मने टेंशन में आइ गएन कि यह गउँवा में तू कहाँ से घूमत ही बहिनी। अब बताओ, यह लेकिन ठीक है, आइ गए हो तब कौनो बात नाहीं है, सामान सब है हमरे पास, मने सब घर गृहस्थी का लेडीज फेडीज सब सामान हमरे पास है। का करी सत्यार, घरा बैठे बैठे समयवा पार नाहीं होत है, तो हम कहन ठेला वाला लइ ली। अभी नवा आइडिया आया है, हर माल 10 रुपया वाला। तो देख लियो, तुहें जवन नीक लागे तवन लइ लियो, आपन जाओ। अब पहिले ई बताओ, तू यहाँ का करत बाटू? ए दुकानदार, हमरे पास इतना टाइम नाहीं है, ठीक है? हमार भैंस खड़ी है लगावे खातिर, अब लेरुआ इतना देर से बोलत बा, तो हमें सामान दियो, हम जाई, तोहारी पंचायत सुने खातिर नाहीं आए हैं, समझाओ? दियो हमार सामान। लाओ, 20 रुपया निकालो और ले लियो सामान, जानो? तो यहाँ खड़ियावे के शौकिया नाहीं बाटे पांड़े जी। लियो सामान, अब दफा हो जाओ यहाँ से।